ला भइया, हवा भरावा, हवा। साइकिल में एक में भरउबा भइया 5 रुपया, आ दुइ में भरउबा त भइया फ्री में, दुइ में भरउबा फ्री में, भरब हमहिन खाली, ले जा, ले जा। अरे, कहाँ थे तू? बिहार में तुम्हें देखे ना, अब कहाँ कब आया है? अरे भइया, हम रोज ना आए, हम खाली एतवार का आए, हफ्ता में एक दिन। कौनो साइकिल बिगड़ा हो, हवा भरे के भरवाई ले। अच्छा। माई साइकिलिया कहाँ बा? जौन एक जने आए बनवा भी दे, कहाँ बा साइकिलिया? अरे हाँ, ठिन बा भइया, कोनो है घर में। अच्छा। चला, हाँ, बा, चली बनवा ली का, काहे के एक दिन अभी जा आई है, चलत है बनवा देत है। चली साइकिलिया उठा के दी इनका। अरे भइया, का भा? रखा, रखा। अरे रखा, मैं ये फंस गया सीएम। कहाँ रखी? अरे भाई, तू रखा। हाँ, रख दे। हाँ, रखा। भरा हवा एकर। अरे, तो हम ना भरब। तब के भरे? चला, भर दे भाई, छोड़ा। चला, हम जात है घरे। हाँ। एकर जौन बिगड़ी हो, बना दिए और हग्गू भर दिए ने। अच्छा, ठीक बाटे, ठीक बा। कब तक रहबे बे, कई घंटे तक? हमार दिना भर रहबे। ठीक बा भाई, आवत है। हाँ, आवा। चली, बनाई दे इनका जौन हो, पता नहीं हम जौन हो, साइकिल न बनाऊ हो, साइकिल कितना कमा पाई। एकर चली, अब उन्हें बताए संजल, इन्हें ते संजल बताए है। अब चली, अब जौन हो, एक दिन वाली बात बताई, ले चली, कितना कम तो 2000 तो नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। जल्दी से। अरे कहाँ गए? अरे मनइये कहाँ गए? हमार साइकिलिया के कहाँ गए? पहले चली माई बता दी। साथ में वो जौन साइकिलिया बनाए ना, हाँ। मनइये पता नहीं कहाँ चला गए, हमार साइकिलियो लेके चला गए। चला हे रे बाप, कहाँ गए? चला, अब हम इतने हाथे गोड़ धौरा ना, तू चला। हाँ, अब। बड़ो पिरात बाटे। चला देखी। चली जौन हो। अरे माई नहीं तो है, जल्दी आवे। अरे काची मोर साइकिलिया कहाँ लेके चला गया? पंचर बना गया है ना? अरे हमार पहले बात सुने, साइकिलिया बात ना वैसन हो ने, पंचर छोटा मोटा रहा तो हम बनाई लेते हैं। हाँ। हम अपने गुरु जी के लगे जाते जहाँ अब भाई हम देखे ना होती, लेके चला जाता। नहीं भइया, कतौ नहीं जात रहे। एमे अगर पंचर होता हम बनाई देत, हम देखे। अरे पंचर बहुत छोटी, हमें बताओ चाहे ना, पहले जात है लेके। हम कहे अपने गुरु जी के लगे, हमार गुरु जी कुल जान खोल खाल पूरा बनाई देते हैं। बुलावा अपने गुरु जी। गुरु जी के ना रहते ना, हमार गुरु जी मछली शहर रहत अरे हैं। तो तू 10 मिनट में मछली शहर कहाँ चला गए? हम जात हैं। बात तो सही है। लेकिन अरे हमें बताओ, क्या वहाँ लेके चला जाओ, हमें एफआईआर कर दे, हमार साइकिल दे। अरे बनवाई दे भाई। बनवावा जिन, तू अपने गुरु जी के बुलाओ, हम नौस भी लेब। तू लेके अपन साइकिल चला। पहले मार साइकिल, मार इनका समझाओ तो। का समझाई? अच्छा तू चोरी करवा अरे माता जी, चोरी ना आई। हाँ। बात ई बने, अब भाई हम सीखत है, ज्यादा ना अभी पंचर उंचर बनाई पाइत है। हमार जौन गुरु जी है ने, पूरा कारीगर हैं बढ़िया, इमे काम ज्यादा बा। हम का सोचे कि एका चली गुरु जी लेके बनवाई देई। अच्छा, अब ऐसन गलती कबो जिन करे, काहे से ऐसन गलती करबे, काहे दिन पकड़ के बहुत मार खाबा है। अरे नहीं, हम साइकिल का करब, हमार कुल काम बेकार होई है तेरी के। कितना बढ़िया योजना पड़े, कम से कम 2000 के बेची, का बाणे मंगे बेचित न, कम से कम एक आध हजार से मिलिन जाता है। बात तो सही है। एक तो बोहनी भर का बताई, पकड़ाई गए, ऐसन जाए छोड़ा। अच्छा ही बे जाए, अब यही गाँव में आउब, अब दूसरे गाँव में दुकान खोलब। चलिए। दोस्तों नमस्कार, भैया देखा, सबके राम राम। ई जवन कॉमेडी बना आप देखत रहे हैं, एमे एक साइकिल के आपको लगत होई साइकिल चोरी बा। दरअसल एमे चोरी बढ़ावा ना दिया जा, समाज में का चोरी करा। और दूसर बात, इस समाज के जागरूक करे के लिए बनावल का हो, गांव देश में तमाम लोग बेचे वाले लोग आए सकत हैं, नया नया सब ईमानदार होत हैं, कुछ लोग ठगी रहत हैं, कह सकत हैं धोखाधड़ी हो सकत है। यह उद्देश्य से सबके जागरूक हो जरूरत बाटे। और यह वीडियो के मेन उद्देश्य रहा। बताओ माई, तू बतावा। अरे भैया, काहे से कितना जने आपन बनवाई ना, तो बनवे अइहन भैया, बनवत बनत देख कुछ बिगाड़ जइहैं, या तो भाग जइहैं, फरार हो जइहैं लेके साइकिल में या कौनो चीज में। इन्हें तो बहुत ध्यान से कहिए देख के भाई बैठ के बनवावल कर दिया। काहे का के 100 में का दू ठो ऐसे निकल जाते हैं, सब नहीं रहते हैं, बाकी का के तो हो जाते हैं। काहे बेचारे बहुत दुखी रहते हैं, तबे होते हैं ऐसा। चलो भाई, कुछ बताओ, बताओ। हमार उद्देश्य खाली ई बा कि ऐसन मनई से हरदम सावधान रहा करे, कोनो चीज बनवा करे, बैठ के बनवावा करे। हाँ भाई, एकदम सही बात। वीडियो देख के धन्यवाद।